अच्छा, ई बतावा। का? तोहका इंटेलिजेंट लड़के पसंद है कि खूबसूरत? जौन कहत बाटे। हाँ। एको ना पसंद बाटे हमका, सिर्फ तुहिन पसंद बाटे बस। क्यों, तुम ना हम इंटेलिजेंट ही, ना खूबसूरत ही। होच्चड़ आ, होच्चड़। कहते भैया। हाँ? गाना गावे आवत हो का? अरे यार, आवत तो हइये। सुनावा फिर। अरे तो गावे आवत है ना, सुनावे के ना आवत। बहुत ज्यादा बोले लागत है। का ज्यादा बोलता है यार? उ कहत रहे है। का? एक ही बात रही सी, बिगड़बत ना? अरे काहे बिगड़ब यार, पूछा जौन होए बात। उ कहत रहे जौन ता सढ़ुआइनिया है ना? हाँ, हाँ। उ यार हम ओसे बियाह करवइया ही, हमका पसंद ही है। तो यार पसंद तो हमहू किया। पसंद या तुमका? और का? जाते हम ई बात भौजी से बताऊ। अरे यार बताए देबा यार, भैया मान जइहें तो ठीक है यार, वैसे मानिहें ही ना यार बियाह करावे के। हम बियाह करावे के बात नहीं करत ही। तब? तोका कुटवाउब। कुटवाउब्या? हाँ। अरे तो यार हमका काहे कुटवाउब्या भाई? बहुत बियाह हम करे कहते तब न करता है। और भाई? का हाल है हो? सब एकदम मस्त है। का करता है हियाँ? का कर बकवास, बकवास न करा, समझे कि नहीं? और खाना वाना खाए कि नहीं? अरे यार, एकदम खाना पीना भूखे मरत ही। हाँ, पूछे के समय रहा तोहका। ई बतावा यार कि कैसे चला? गोड़े से चले ही। बकवास करे, बकवास करे आवत ही ये तोहका। और का हाल चाल है भैया? जिंदगी एकदम झंड हो गई है। हाँ। ई बतावा कि यार तोहका कितना देरी से हम यार बुलावत ही यार, तू आया ना यार। घंटा घंटा बुलावत रहा है, दिमाग खराब करे हा तू। अरे यार जानता है का? हमका कुछ नहीं जाने क्या है। का करत रहा यार तू इतना देरी? दिमाग खराब होता है अब। अरे यार, ये फोन से बतलात है कि गदहा, चिरकुट। ई बतावा यार कि आज खाना में का बनवाए है? पनीर और चपाती की रोटी बढ़िया, एकदम मस्त। अच्छा। चाट, चाट खाबू? अबे, अरे फोन दिखा दे, फोन दिखा। का भा? एहमा कहाँ फोनवा चलता है? कहाँ फोनवा चलता है? हैं? मतलब हमसे बतलात है तो बस टोनी मारता है। कहाँ टोनी मारते? फोनवा कट गवा है। फोनवा कट के दिखावा, दिखावत जानी। ले बाटा लबलबाई के। चार बात करते हम दो जने, करे नहीं दे क्या? बतलाए जा, जा दूरी बतला। ना बतिया, तू तो यहीं अंते जाके बतला सकत रहा है, यहीं बतलाई का तोका दू जने का? पहले हम आए थे यहाँ बैठे। पहले हम आए रहे, समझा? तू 1 सेकंड लेट आया। हाँ, लेट आए, दिमाग खराब करे यार। बतावा यार, का हाल है यार? सब बढ़िया है यार, बोले के मौका ही ना देत रहे, टोन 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 करे यहाँ। तोका भाई यहीं आवे के रहनी, और कतहु ना मिल सकत रहा है? अरे भैया, काम इनके लगे है, कहाँ जाई? करा काम ही। एक बात बताई, ज्यादा टेटाबे ना, हैं? तो सड़ुआनी बियाह ना होए। काहे ना होए? ना होए यार, दिमाग खराब करे यार। वो सोच तो बात विवाद चलाई। रहे दे, हमका बियाहवे नाहीं करे के, अंते कतहूँ कइ लेबे। अरे जा, ई तोरे सकलिया पे कहो, ये बियाहवा से मुँह बनाए है। नीक तो है ये यही का। अरे पहले शीशा देखा। आ चलता अबे। हाँ चल, तै का करबे करब, तू दू जने आपस में लड़ मर गया, हम का करे का? का करे हियाँ उबो? का बाटा अब जाऊ ना देता सुखते। कौन कमवा रहन से? कोनो काम ना रहन। तो का बकवास करे आ रहा, सही सही का? बकवास करे आ रहा। आवा चला। का बा? हैं? ये बताओ। का? हमसे मिले आ रहे, अब इनके साथे का करे जाबे? इनके साथे न जाब, हम अकेल जाते बस। हमका जाए दे अब, चाहे जहाँ जाई हम। का हमरे ऊपर फनफनान बाटू करीबा नागेश? का फनफनान है, देखत है, बोलक मौका ही ना देता है तू सब। करीबा नाग ना है, हाँ। जला मोबिल इस मुँह आए के। अरे हमका कहता है? तोहका ना, एका कहते, एका। हमार शकल देख ले, तोहार शकल जला मोबिल से मिलत। तो सब जने कमाए हम तोड़ के मारे लागब ना। सुर के नाती। एक ही, उ, मतलब जादू के दिखाई तोहका? दिखावा। ऐसे एका मूड़े पे रखे रहा। हाँ। अब देखे हमारे लात ना, तोहरे मूड़े के ऊपर मतलब ई बोतल गिराए, एकदम मतलब कि पहुँच जाए था यहाँ। हियाँ तक पहुँच जाए? हाँ, मूड़ी सीधे करबे। गिरे के ना चाहिए, गिराया जिन पहले। ठीक है। अब देखा कैसन तरह हम गिराउब, पहुँचाउब लात। रुक, रुक। अरे, ई का करते हैं? का भा? हम ऊपर एक नंबर करते हैं ना? ना भैया, हम कुछ ना करे। तो फिर का करे है ई? पता नहीं, हम का जानी। तुहिन खाती पता, ये कंटा भाई देब। हम कुछ ना करे। अबे पैंट तू खोले रहे। अरे हम ढील रहन तई सरकावत रहे ऊपर मुँह। सरकाए ना, एक नंबर कइ दीन हा। अरे यार, ना करे, बतावत ही ना हम। दिमाग ना खराब से दे दे भाई, मुँह बता देते ही हम। हम ऊ ना करे, हम ऊ दे देब, समझे कि नहीं? ये इनके मोबाइल दिखावत तो आए के हमरे ऊपर करती हैं। ए मुँह ना जाए पाऊ। अरे यार, ना करे भैया, कहत ही हम। तो फिर कहाँ से पनिया आई? पता नहीं कहाँ से आए, हम देखत ही। हम देखत ही मैं बना के। अच्छा, सब बात छोड़ा। हाँ। हम ई कहत ही, हाँ। जैसे कल्पना करा कि तू एक खोरे ना एरोप्लेन में बैठा हा। हाँ, हाँ। एकदम फुल स्पीड में आसमान में उड़त गया है। हाँ। सूं, सूं, साय, साय, हैं? हाँ। उड़त गया है। हाँ। और का बात ही ना, तानी दूरी गए, एकदम खूब ऊपर चली गए। हाँ, हाँ, हाँ। वहाँ से ना क्रैश होइ गए, मतलब कि एक्सीडेंट होइ गए, जान ले, हाँ? हाँ। अब अगर तू गिरत है तो का करबे? वो यार सोचे थे हम का करब। कल्पना कर छोड़ दे। यार एकदम उहा है यार। और का? कल्पना करे कह रहे ना, ये तो थोड़े सही से थोड़ी बैठा है, तो कल्पना जिन करा। सही है। बच जाबे। सही कहा था। हाँ। लेकिन भाई, जहाज बहुत डर लागत है। हाँ, डर तो लगबे करत है। बैठा है का कबो? बैठा ना ही, सपने में देखे रहे। तब का डर लागत? बुक। बुक, बुक का करती है? भाग जाए अब। हाँ, तो जात ही। व्हाट्सएप पे एक मैसेज आया है। पढ़ के सुनावा तनिक तो। पति पत्नी मरे के बाद स्वर्ग में एक साथे ना रह सकते हैं। वो काहे का? अरे तू स्वर्ग आटे ना। ज्यादा ना मूड ना खराब करे, बता दे तुम्हें। अरे का वहाँ पहुँच जाबू तू लड़े? तो जी ज्यादा दिमाग ना लड़ावा खराब। अच्छा ई बतावा। का? तोहका इंटेलिजेंट लड़के पसंद है कि खूबसूरत? जौन कहत बाटे। हाँ। एको ना पसंद बाटे हमका, सिर्फ तुहिन पसंद बाटे बस। मतलब ना हम इंटेलिजेंट है ही, ना खूबसूरत है। भुच्चड़ है, भुच्चड़। तू जिन बोला ज्यादा। और का? तू जैसे चाहे कोच्चड़ है। हाँ, यहाँ बतावा हमका। हियाँ काहे चला आया? कौन काम है तोहका? कुछ नहीं, वो पूछे जा रहे हैं, जो लड़कियों देखे नहीं का होत है, बियाह करावी ना। बियाह करबे तू? हाँ। पहले अपने पैर पे खड़ा होइ जा। अरे, ऐस ना गादी खड़ा होइ जा। तो? तनी कमाए धमाए लागा, कुछ कई ले, नौकरी उकरी। बस शादी करे बड़कवा है। अरे यार, कह देता सही रहा, मान ला हमार किस्मतिये का होत, बियाहे बादे होए तो लिखे हुए। अच्छा, केहू शादी कई रोवत है, केहू करे बरे रोवत है। का कहे? तोका ना कहत ही हम। तू हमें का सुनावत रहता है हमेशा, जब देखा तब। तोहिन का तोका सुनाऊ, हम का सुनावत ही? तोहिन का सुनउबे करथे ने। हम इनका कह दी तो। तो तू कई के रोवत बाटे, एकर मतलब है? और का? नहीं, हमारी जिंदगी अच्छी खासी चलती है, हमका कौनो टेंशन ना बा। हाँ, तो कौन टेंशन है ये बताओ का, कौन टेंशन? बहुत बुराई करथे तोहार बाबूजी। कौन बुराई करी थी? करत है ये सबके सामने। का करत है हम बुराई? कुछ करी ना, बताए देते ही, झूठे कहत हैं। ये पागल है ना, इनके कुत्ता काटे बा जौन कहत बाटे। सही है, बहुत लड़त हैं, इनसे मिला तनी तो हम आवत है। बुराई कुछ ना करी, झूठे झगड़ा लगवा के जाता है, बताए देते ही। तू ना अपने औकात में हो जाइयो, जान ले। औकात में था ये नहीं, मार के भगा दी तोहका हम। तुमको मार के भैया देबे? हाँ। खुदे चली जा। जा, चली जा, कुछ ना, हम आजाद तो हो जाब। अबे तू कैद में बाटे का? अरे कैदी एक ना हबे ही हम। बहुत कैदी की तरह बाटे, दिमाग हमार खराब रहा, जोने साथे, तोरे साथे हमार बियाह होई है। जा कइ ले दूसर। हाँ, अब तो कइ लेब दूसर। न कतो घूमे जाए पाई, न कुछ।